आप सबका पायलागी करीत है। हमरे अवध क्षेत्र के जतनी जनता है, माताएं, बहनें, भाई, बहन, युवा, बुजुर्ग, चाचा, दादा, जे सभे हमका देखत हो, हम तुमका सबका गोड़ लागित है, आप सबका पैलगी करीत है और होली के हार्दिक शुभकामना देत है। ओ बहिनी, तुमका सबका होली का हार्दिक शुभकामना देत है, बधाई देत है। हाँ, खूब नीक नीक रहो बच्चा हमार, खूब बनाऊ, सबका खवाऊ, देवरे जेठ का सबका सम्मान करो। देवरानी जेठानी में जौन अनबन ना हा अभी तक, कोशिश करो कि यह त्योहार से खत्म होइ जाए। हम आपसे निवेदन करीत है कि सब कुछ भुलाए के, वैमनस्यता भुलाए के, बैर भुलाए के, एक दूसरे से रंजिश भुलाए के, होली मा एक दूसरे का स्वागत करो, होली मा एक दूसरे से प्यार जताओ, होली मा एक दूसरे से गले मिलो और मर मीठा जौन बना होए, गोझिया, पिलखिया, गुलगुला एक दूसरे का बांटो। होली का हार्दिक शुभकामना देत है तुका सबका। और एका जान लियो, खूब बढ़िया सा रंग खेलो, गुलाल खेलो, अबीर खेलो। हाँ, ये बाजारू रंग ना खेलो। होली के शुभकामना दिया है ना, देखा तो बढ़िया खाई था। और जबरदस्ती कोई के रंग लगायो ना। हाँ, देखित है मनई उलियर दियत है, कचरा नहवावत है, गोबर घोर के नहवा दियत है, ये सब काम ना करो। और ये सब फर्जी रंग ना खेल पाए। हाँ, पार साल हमार आँख चोटाई गए रहा। होली मा बहुत लोग शराब पी लेत हैं, दारू पी लेत हैं और भांग सांग खाए लेत हैं और ओकरे बाद मा ये होली के त्योहार का का कह देत हैं, बेरंग कह देत हैं। हाँ, ऐसा सबसे दूर रहो, याद करो, जे तुका गलत रास्ता बताई, उ नए समाज के निर्माण कौन मेर करी, तू बताओ। हम चाहित है रंगों भरा त्योहार है, एके आनंद लीन जाए आप और खूब खूब प्रेम से, प्रेम से बढ़ के कुछू नहीं है, ये सत्य है। घर मा एक ना रहियो, एक सुत ना रहियो, कुछ मूड़े पे लाद लेके जइहो खोपड़ी पर। तुसे सबसे कहित है, ओ बच्चे हमार। जे तुका कुरस्ता बताई, उ तुका कहाँ लिहे जात है? तुका 10 हाथ तरे धकेलत है और कुछ नहीं करत है। एका जान लो, बहुत पीछे चला जाबो। अच्छी सोच के साथे ये त्योहार के स्वागत करो। अपने द्वारा रहो, बढ़िया चदरा उदरा बिछा लियो, खटिया उटिया बिछा लियो और बढ़िया जे होली मिले आवे, तेका बढ़िया है पेठा मंगा लियो, धरे रहो गोझिया। पेठा गोझिया लेके खवाओ, बढ़िया पानी पियाओ और दौड़ दौड़ सबके पैलगी करो। ये टोला में ना जाबे, वह टोला में ना जाबे, वह टोला में हमार कहा सुनी होई गए, वह टोला के मनई हमका देखे जरत है। काहे मुंह फुलाया घूमत हो एक दूसरे से, का मिली? अपने परिवार मा प्रेम ना रखबो, भाई भाई मा प्रेम ना रखबो, चाचा दादा जे गाँव के लागत है उनका सम्मान ना करबो, उनसे कौनो वैमनस्यता रखबो, तो यकीन मानो कुछू ना कह पावा जाई, समाज के सही निर्माण ना हो पाई। एकता राखो आपस मा और प्रेम राखो, प्रेम से बढ़ के कुछ नहीं है। एका जान लो, अब्बे लुटावन भाई समझाई नहीं तुका सबका, हमहूँ समझाइत है। एक दूसरे के देख के आँख फकिहो, एका जान लो बच्चा, आवे वाले दिन मा तोहरे घर के मनई देख के आँख फाँके लगी। समाज मा अगर चाहत हो प्रेम बना रहे, समाज मा एक दूसरे से प्यार रहे, एक दूसरे के सम्मान बना रहे, तो ओके लिए जरूरी है कि आप लोग ये त्योहार का स्वागत करो और प्रेम से रहे के प्रयास करो। आप सबसे हम यह निवेदन करीत है। होली खेलो आय और होली में सबसे गले मिलो, हमहूँ वही भाई। आपस मा प्रेम है अगर तो सब कुछ है, एकता है तो सब कुछ है। एक रहो, नेक रहो, प्रेम से रहो, होली के त्योहार खूब बढ़िया से मनाओ। बड़ी बड़ी आफत आई है देश पर, बहुत जने कोरोना के कारण बहिरे परदेस नाहीं जाए पाइनी, हियें परा हैं। उनके लड़के एक ठो पिचकारी, एक ठो रंग और अतरा का अबीर और गुलाल नहीं खरीदे के उनके हैं व्यवस्था है। बच्चा हमार, उनके व्यवस्था करे के कोशिश करो। तान के खाओ, अपने ना खाओ, अगले बगले आस पड़ोस का मनई के बलाए खवाओ। मर्द मेहरारू झगड़ा करत हो तो होली त्योहार के दिन झगड़ा ना करो, कुट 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 लड़ेउ ना। एका जान लेव, अगर हमका तनिको मुहात हो, खूब नीक नीक रहो बच्चा हमार। हाँ, एक दूसरे के माथे पर ऐसे गुलाल लगाए के गले मिलके आपन दुख सुख बाँट लियो, ऐसे बढ़ के और का है पूत। आप सबसे निवेदन करीत है कि जे चैनल पर नवा आयो है, जे चैनल का सब्सक्राइब कर लियो। अगर निहोरन चाची के तनिको मुहात हो सबे तो तुसे सबसे कहित है। वीडियो खूब लाइक करो, खूब शेयर करो, हाँ, इधर उधर खूब फैलाओ भैया, अपने भाषा का प्रचार प्रसार करो। खूब बढ़िया से ये त्योहार का मनावा जाए और प्यार से रहा जाए। जय अवध, जय अवधी, जय श्री राम, नमस्कार।